हेलो भैया, देख रहे हैं आप सब लोग, ये दूल्हे राजा, ये दुल्हन रानी है, इनकी बीवी है। हम इनसे कुछ सवाल करेंगे, आप सब लोग सपोर्ट करें। आप क्या कहना चाहती हैं? हम दोनों लव मैरिज? Love marriage. हाँ, शादी कर रहे हैं। कर रहे हैं। अच्छा, तो मतलब आपकी पसंद ही है? जी। आप कुछ कहना चाहते हैं? हमको क्या कहना है, हमारी भी पसंद है, हम दोनों लव मैरिज करें। अच्छा। इनके जीजा जी हैं, बड़े जीजा जी, हमारे दीदी जीजा दोनों सपोर्ट, हमारे जगह हेल्प कर रहे हैं। अच्छा। हमारे माँ बाप खत्म हो गए हैं, इसलिए हमारे हेल्प कर रहे हैं। अच्छा। दीदी जीजी के यहाँ आए हैं। हाँ, भैया देख रहे हो, इनके माँ बाप नहीं है, भाई हैं, भाई सब लोग मतलब निकम्मे हैं, भाई से कोई लेना देना नहीं है। अगर भाई से लेना देना होता तो आज बहन बहनोई का जरूरत ही नहीं पड़ती होती, लेकिन माँ बाप का फर्ज यही निभा रहे हैं। अगर भाई भौजाई करते तो जीजा दीदी वहीं तक रहते ना, लेकिन माँ बाप बन के इनका सपोर्ट कर रहे हैं, शादी करवा रहे हैं। लेकिन एक बात है, ये बात है कि सच्चाई है कि मतलब ये सब लोग भाग नहीं रहे हैं, मतलब भाग के लव मैरिज तो कर रहे हैं लेकिन भाग नहीं रहे हैं। ये सब लोग अपने जीजा दीदी के सपोर्ट से शादी कर रहे हैं। और आपके माँ बाप हैं? हाँ, माँ बाप हैं, गाँव में हैं। अच्छा। उन लोग भी बोल रहे हैं, राजी मंदा है उनका भी। अच्छा, सब लोग राजी मंदी हैं, इनके माँ बाप भी राजी हैं, लेकिन वहाँ से, गाँव से यहाँ आए हैं। आ नहीं पाए। हाँ, वो सब लोग नहीं आ पाए, थोड़ा मतलब वो काम था, फिर उसके बाद जल्दबाजी में शादी हो रही है, तो इनकी मम्मी मतलब ऐसे कुछ और। हमारी माँ और पापा नहीं है। हाँ, माँ मतलब खत्म हो गए हैं। ये सब मतलब भैया बहुत गरीब इंसान है। ये भी लड़की मतलब छोटन से गरीबी इतना उठाई है, इतना उठाई है कि रात की अगर खाए के सोचत ना तो रोवे के सिवा और कुछ ना आवत ओका। पेट भरे कि खाना खाए कि काम बूत करे, मतलब इतनी गरीबी है इनके सब के। ई खातिर भैया देखा, तोरे सब के सामने सब लोग अपन अपन, मतलब अपन अपन दुख बतावत हैं। तो चलते ही भैया, हाँ, शादी मंदिर गया पास में शंकर भगवान भोलेनाथ के, तो वहीं सब लोग के शादी हम चलते देखावे। चलत जा, चला भैया, चलत जा सब लोग की। ये दुल्हन दुल्हन तो पहुंच चुकी है। हाँ, चलिए। हेलो सर, देख लीजिए, आ चुके हैं सभी लोग। दुल्हन की बहन, दुल्हन, दूल्हा उधर है, दूल्हा पीछे है, अभी डर रहा है, लगता है कि शादी करके फंस गए यार, अच्छा खासा था कँवारा, वही बोलेगा लगता है, इसीलिए नहीं आ रहा है। चलिए भैया, जोड़ी साथ साथ चलें। जय माता दी, जय शंकर भगवान। चलिए भैया। अभी खड़ी हुआ, ये सब हटा। बुसटवो नहीं लाए। नहीं लेके आए। हाँ? हाँ, मम्मी इनके कहते खड़ी जाए, तो वो कहते हैं। हाँ। नहीं, नन्हुआ खड़ा हो गया ना। एक ही आई है। हाँ, चाची। तो हुआँ का करे खड़ी हैं सब, यहीं चली गई। हाँ, चाची। ला फिर कहा जौन कहा को बोले। कही? ये लड़का डाले लड़की के गले में जयमाला डाले। ओम मंगलम विष्णु गरुड़ ध्वजा। लड़का लड़की डाले। लड़का लड़की को पहनाएंगे, लड़की लड़का को पहनाएंगे। चलिए। ओम भगवान मंगलम गरुड़ ध्वजा। ताली बजाएं सब लोग भाई। ताली बजाएं। भैया, आज से अपना पति पत्नी के धर्म निभा चुका है, तो सिंदूर दान होने वाला है थोड़ी देर में। भैया सिंदूर लगावें, फिर मंगलसूत्र पहनावें। मंगलसूत्र, सिंदूर दान होए, ओकरे बाद मंगलसूत्र पहनावा जाए। दाहिने हाथ से लगावें सिंदूर। ऐसे ना? हाँ, ऐसे। हाँ। तो लगाए हो कैसे? सात दाएँ लगाया। सात दाएँ बोल लेबे ना। हाँ, ऐसे उठा उठा भर दे। शुरू से लगावा, ऐसे नीचे से। रियल में बियाह होता भाई, सब लोग मजाक ना समझे। और आशीर्वाद देहे, और जे जे वीडियो देखे सबको आशीर्वाद दे। मंगलसूत्र। मंगलसूत्र पहनावा। वो वाला। अब भैया इनके लड़की के जीजा हैं, दीदी हैं, इन्हें दू जने शादी करवावत हैं। शादी भैया कोनो जोर जबरदस्ती दबाव से नहीं शादी करते हैं, तो आपस में प्यार करते रहें, तो ये सब मामला कि लड़की के माँ बाप गुजर गए हैं, तो इस गरीबी अवस्था में देख के तो कंचन जी अपने अंकित को अपने पति मानते हुए आशीर्वाद ले रहे हैं, आशीर्वाद दो। ठीक है भैया, तो बियाह संपन्न होइ गया भैया, शंकर भगवान का आशीर्वाद लें और कसम खा लें। चार छठ और रसम जौन कसम मान ला याद है, वो काम करवा देवा जाता है। भैया हाँ, और सब लोग देखा केहू पंडित पंडित यहाँ ना, शंकर भगवान का साक्षी मान के शादी होती है। हाँ, केहू उतना मतलब वो सब पंडित वाला वो ना, ना भैया, बहुत मजबूरी में होती है शादी। तो भैया इनका दू जने का ऐसे आशीर्वाद दे जइहें प्यार दे कि मतलब प्यार दुलार बनाए रहे दू जने और हंसी खुशी भैया पर अपन परिवार चलावें और खुशी रहें। हम ये चाहित भैया, और कुछ नहीं हमका चाहिए। तो मतलब सास रही तो ससुर रहेन तो मरे के बाद भाई इनका बहिन भाई भौजाई सब इनके गत करें। एक जने यहाँ उन्हीं नहीं रही, उन्हीं नहीं गत करी हैं, उन्हीं छोड़ी हैं। और ये बहुत जी हुमुक के आई कि मतलब चलते अपने जीजा के लगे गुजरात में, उहीं ठास हमार सब कुछ जौन होए, जौन होए खोए, वो होइ जाए। और भैया यही बिना हम इनका दू जने का मतलब देखत ही भैया, तो आए हैं राजी खुशी यहाँ दू जने, ऐसे हम इनके दू जने के बियाह भैया हियाँ काते नहीं, उस पूरी पब्लिक में करा तबो भी भैया बियाह माना जात है, और भोले बाबा के दरबार में बियाह करावत है तबो भाई बियाह माना जात है। तो ऐसी भैया जितना जितना हो सके इनका दू प्राणी का सपोर्ट करत जइहें भैया, और कम आशीर्वाद देत जइहें, और हो सके भैया अगर कोनो गलती भय हो तो रमेश कुमार वर्मा कमेंट में भैया आपको कमेंट सेक्शन आपके अटे, कमेंट कर जइहें भैया कि हाँ ये गलती भय है भैया। इंसान अब ओकरे बिना इंसान ही भैया, इंसाने से गलती होत, दूसरे से गलती तो होत नहीं। इंसान का जहाँ आशा रहत वहीं जात है, इनका आशा रहन कि हाँ दुख दर्द सुनिहैं तो ऐसे आए हैं। और भैया दुल्हनी से दुल्हा से कुछ सवाल करा जाए, कह लिए मतलब मन में कोई चीज दबाव न रहे। दबाव न रहे भैया कि हाँ, तो मतलब कुछ ऐसे सवाल कइ लीन जाता है। मतलब जीजा करावत है जबरदस्ती या दीदी करावत है, सब पूछ लेवा हाँ, जाता है। कौन मजबूरी में होता है। तो भैया लड़का वाले बताइए। लो। पूछ। भैया दूल्हे राजा हैं, दूल्हे राजा से कुछ सवाल हम करेंगे। भैया आप क्या कहना चाहते हैं, आप कोई जोर जबरदस्ती शादी कर रहे हैं? अपने मर्जी से कर रहा हूँ। अच्छा, शादी करके आपको कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है। माँ बाप क्यों नहीं आ पाए? माँ थोड़ा काम है घर पे, कोई नहीं है हमारे घर पे, माँ बाप हैं बस खाली। तो आप घर पे ले जाएंगे, कोई प्रॉब्लम समस्या नहीं होगा। और घर पे ले जाएंगे तो कोई मतलब समस्या नहीं होगा। घर वाले से बात करके हैं। आप अपने जिम्मेदारी से कर रहे हैं अपने ना, कोई दिक्कत नहीं आनी चाहिए। हाँ। छतवा लगा ले पे, कैमरवा पे। बहुत तेजी से हो रहा है। छाता लगा ले। मोबाइल ले ले। 5 मिनट रुक जाए भैया। बंद कर दे, हम घुस जाते, हम घुस जाते। गौरी भागी। ए भैया, उन कहाँ गए? मिट्टी गौरी जा, यहाँ आओ। अंदर, अंदर जा। ले कैमरा पे। यहाँ आओ। भीजा नहीं मतलब। रुको, रुको, कहाँ जा रहे हो भैया आप सब लोग? मैं शादी कराने अपनी बहन का जा रही हूँ। अच्छा, अपने बहन का शादी करवाने जा रहे हो? हाँ। आपकी बहन किधर है? इधर आओ। आओ, बाहर निकलो। मेरे माँ बाप खत्म हो गए। अच्छा, आपके माँ बाप नहीं है? हाँ, भाई भौजाई झगड़ा करने में कोई कमी भी नहीं रखते। तो मेरी बहन मेरे पास आई और बोले कि हम राजी हैं, शादी करवा दो, हम मंदिर में शादी करवाने जा रहे हैं। अच्छा, तो मतलब पूरी जिम्मेदारी आप अपने सिर पे उठाई अपनी बहन को? हाँ। अच्छा, आप कुछ कहना चाहती हैं? कोई बात नहीं, आप शर्मा रही हो, आपकी शादी है, इनकी शादी है, ये शर्मा रही हैं, देख रहे हो। और हम रमेश कुमार वर्मा के तरफ से बोल रही हूँ, वो शादी में व्यस्त हैं अपनी साली के, तो मैं ये चीज में थामी हूँ। आप सब लोग सपोर्ट करें, ये बहुत गरीब घर से बिलोंग करती हैं और इनके माँ बाप नहीं हैं, अब भाई हैं तो भाई सब निकम्मे हैं। और इनके बहन बहनोई सपोर्ट कर रहे हैं, शादी वही करवा रहे हैं अपने पास के मंदिर में। शिव शंकर है इधर, मतलब शिव शंकर के मंदिर है, यहीं शादी हो रही है। क्या करे, जो हो गया सो हो गया, बट जो होने वाला है, आप सब लोग इनको आशीर्वाद दो, लाइक कमेंट शेयर करो और आशीर्वाद सभी लोग इनको दो। ये है दूल्हा। दूल्हा अभी नहीं दिख रहा है क्योंकि बारिश हो रही है, तो दुल्हन का दूर से ही ताक रहा है। हाँ, तो अभी दूल्हे के पास मैं जाऊंगी। हाँ, तो चलो ठीक है। ये सब लोग अब मतलब निकल रहे हैं घर से। चलो, चल रे भैया, आधी रास्ते तो मैं दिखाऊंगी आपको। ओहमे जा सब धया, जहाँ जहाँ फोटो है, वो धइ के बने क्या बेटा? तो भैया, हम सब लोग स्टार्ट कर रहे हैं, थोड़ी देर के लिए ब्रेक लिए थे क्योंकि बारिश हो रही थी, इसीलिए। तो भैया से कुछ सवाल कर रहे थे, भैया से अभी सवाल जारी है। भैया, आप बताइए, आपको कोई मतलब दिक्कत तो नहीं है? नहीं, हमें कोई आपत्ति नहीं, कोई परेशानी नहीं है। तो माँ बाप से मतलब कोई चीज़ का, माँ बाप अगर कल को इनको बोलेंगे कि आप क्यों शादी करके आए, मेरे से पूछा नहीं। माँ बाप से पूछा हूँ, माँ बाप बोले कर लो, उनसे ही बात करवा दिए थे। अच्छा, तो मतलब सब लोग घर पे, सब लोग राजी हैं। तो यहाँ क्यों आके शादी किए, घर पे शादी किए होते? इनके घर वाले, इनके भैया भाभी नहीं राजी हैं। अच्छा, तो इनके घर वाले नहीं राजी हैं, तो इनके बहन बहनोई राजी हैं ना? राजी हैं। हाँ, तो कल को अगर कोई बात हो गई तो उसके जिम्मेदार कौन होगा? उसका जिम्मेदार हम दोनों होंगे बस, और कोई नहीं होगा। अच्छा, अगर मतलब कल को लड़की का कोई दिक्कत तो नहीं करोगे? ठीक है, कैमरा चल रहा है, देख लो भैया, कैमरा चल रहा है, झूठ मत बोलना क्योंकि ये सोशल मीडिया है। हाँ, देख रहे हो भैया, अपने पूरे जिम्मेदारी से शादी कर रहे हैं और सारी जिंदगी, जीवन भर जब तक जिएंगे तब तक शादी को निभाएंगे। ऐसा वादा कर रहे हैं, ऐसा कसम खा रहे हैं आप सब लोग के सामने। और देख रहे हो, कोई झूठी शादी नहीं हो रही, सच्ची शादी हो रही है। बस यही है कि मतलब समय कम है और सामान भी मतलब गाँव में होता, माँ बाप होते और सब होते, गाँव देश के तो कुछ अलग मतलब अलग होता है। यहाँ पर इससे मतलब मजबूरी है और इसीलिए ऐसे शादी हो रहा है। फिर भी कोई कमी हो तो बताना भैया। तो ठीक है भैया, हम आपकी बीवी से मतलब आपकी वाइफ से हम पूछना चाहते हैं, तो आप क्या कहना चाहती हैं, आप शादी से खुश हैं? जी हाँ, हम भी खुश हैं। हाँ, शादी से मतलब शादी करके अच्छा लग रहा है? अच्छा लग रहा है। कल को कोई बात हुई तो? हम दोनों जिम्मेदार होंगे ना। हाँ। हम दोनों। आप दोनों जिम्मेदार होंगे ना? जी। तो आपके घर वाले, भाई भाभी मतलब मान रहे शादी से? नहीं। सहमत नहीं है? नहीं। तो आपको शादी कौन करवा रहा है? हमारे दीदी जीजा। देखो हमारे भैया, ये इनकी ये हमारे जीजा हैं और ये हमारी दीदी हैं। हाँ, इनके जीजा हैं, यही शादी करवा रहे हैं, यही सपोर्ट कर रहे हैं। हाँ, और इनकी दीदी हैं ये। आप दीदी कुछ कहना चाहती हैं मीडिया वाले से? मैं यही कहना चाहती हूँ, लड़की लड़का राजी हैं तो शादी करवा दो, उसी में भलाई है, क्योंकि हम भी कुछ नहीं कर सकते, वो भी नहीं, और राजी हैं तो फिर इसमें दुख ही क्या है? हाँ? इनका कहने का मतलब मियाँ बीबी राजी तो का करिहैं काजी। और दूसरी बात, यही बहन बहनोई यही करवा रहे हैं। गाँव में बहुत मतलब भैया भाभी हैं, कुछ अलग दिमाग है और शादी से भी नहीं खुश है। सोच रहे थे कि शादी नहीं करवाएंगे ननंद के, तो यहीं खेती बाड़ी काम करवाएंगे। हाँ, अब कितनी मतलब कितना तक इंतजार किया जाए। अब शादी लायक हो चुकी थी, तो अब भैया दीदी जीजा शादी करवा रहे हैं। शादी तो एक दिन करना ही है। तो भैया, अगर ये सब कुछ अगर होता है तो हम इनके सब एक धूमधाम से शादी करित, लाख 50 हजार रुपये खर्चो करित, लेकिन बशर्ते का है कि अबे मुश्किल से छोड़ के आ गए, 8 अगस्त का भैया हमारे सास जी ऑफ हुई गई, तो ये खातिर भैया मतलब आए ही, तो हम ये कहा नहीं है कि जब घरे ठिकान न मिले तो अब सढ़ुआइन है तो मतलब अपने लगे आए हैं, ठिकान देक चाहिए भैया, उनका ठुकरावे के नहीं चाहिए। ऐसी भैया ठिकान दे के इनका हम इनके मतलब उपकार कोनो नहीं करते भैया। हम एक घर बसावत है कि मतलब एक परिवार बन जाए, इनके परिवार खुश तो हम खुशी रहे, इनहू खुशी रहे। ते रमेश कुमार वर्मा हैं, कॉमेडी, यूट्यूब कॉमेडी, मतलब उन्हीं का चैनल है ये, देख लेना। और कुछ सवाल करना चाहते हैं तो कमेंट में जरूर कहना, ठीक है। और भैया जी रमेश कुमार वर्मा, आप शादी करवा रहे हैं तो जिम्मेदारी आप लेंगे कि लड़की लड़का दोनों? ये हमारी जिम्मेदारी यही है कि मतलब जब तक इनकी शादी हो गई, मतलब शादी कराने तक जिम्मेदारी है। और इनको हम वहाँ भगवान के सामने कसम खिला के, मतलब तुम मियाँ बीबी राजी रहो, उतना ही हमको ये चाहिए, कोई घर में कलेश नहीं होना चाहिए बस। हाँ, इनका मतलब दोनों लोग राजी हैं तो मतलब हम सब लोग क्या करेंगे, जब खुश हैं तो उसी में भलाई है सभी का। हाँ, तो ठीक है भैया, आप सब लोग देख रहे हैं, मतलब इनकी फैमिली है, इनकी लड़की है ये ईशा वर्मा, इनकी बीवी, इनकी बहन, सब लोग शादी से खुश हैं। और खुश तो सबसे ज्यादा हम हैं, लड्डू खाने को पाएंगे। तो चलो ठीक है भैया, आप सब लोग और कुछ कहना चाहते हैं तो मीडिया वाले से कहें। हमका सबे कुछ नहीं कहे का है, मतलब ये दू जने खुशी रहे बस। बस, कौनो तकलीफ हो साफ साफ बोल दें। तकलीफ हो या इनका तकलीफ हो, उनका तकलीफ हो तो ओका बात सामने कह दें, वो ज्यादा उचित है। हाँ, तो ठीक है, आप बतावें अगर मन में कौनो तकलीफ होए, कौनो हम खुशी हैं। खुशी है। जी। लेकिन आगे से सोच लू, अबहीं खुशी है, मतलब आगे तक सोच ले, हाँ, हम सब दिन खुश रखब। हम साथ जिएंगे, साथ मरेंगे। नहीं, ठीक है, साथ मरे वाला ठीक है, जिए वाला। ठीक है भैया, मतलब सच्ची मोहब्बत इनका है, कहा दिए साथ जिया, साथ मरब। मरे जिन देत जाया, सपोर्ट करत जाया, हिम्मत बनाया। ले, हम दिया जलावत है, तू बतावा कि हाँ, हमका खुश रख्या, हमका कोनो प्रकार के तकलीफ न हो। सही है ना बिटिया? हैं? हाँ, चलो ठीक, दिया वाली चाय दे वो। चला कसम खा कि आज बाद दारू गांजा ना पियो कुछ भी। हम कसम खाते हैं, जौन कहाँ से कोई हाथ ना कर, दारू शराब कुछ ना पिए आज के बाद। सही से रहो तो लेकिन। हम सही से रहब। तो बस। कहा ओका ना पूरा। कहें दो। इस तरह जल्दी में नहीं, ओका इत्मीनान से एकदम प्रेम से कहा कि हम, हे भगवान, अगर हम कोनो गलती करी, वो गलती पहले हमरे सामने खड़ा हो जाए, भगवान, गलती हमसे कोनो ना हो, हमारे मेहरारू, हमारे भगवान है। मतलब समझे था है ना? चलो। भगवान, गलती के मेरे माफ करा। दारू शराब ना पिए आज के बाद। मेहरारू हमारे भगवान है, सही से रहा बस। तुहू ऐसन हाथ जोड़ के तुहू कसम खा कि हम आज से हम तोका अपन पति परमेश्वर मानत ही। अगर हमसे कोनो गलती होए, जब तक का हम आज हंसबे तो भाई वाह, शादी का करी। दांत नहीं बोल रही, ये आई है सब जी। आज से अगर हमसे कोनो गलती होत गया है, तो ओकर दंड हमका अवश्य मिले के चाही, लेकिन वो जब तक न मिले के चाही, जब हमका पक्के प्रूफ से पकड़बे तब। ओकरे पहले हमका बोल नहीं सकते। चलो, एक्शन चालू है। और तनिक तेज बोला। पूछा। बोलबो? पूछा। हाँ, तू पूछा। कह दे, आज के बाद नशा पत्ती जिन करा, हम तोहार पत्नी अही, हमरे कहे में रहा, हम तोहरे कहे में रहबे। हमार जौन पत्नी, हमार जौन मेहरारू फर्ज अटे, ओका हम मेहरारू फर्ज निभाउब, तोहार जौन मनसेधू फर्ज है, तो मनसेधू फर्ज निभाउब। एका सब बोला, चला। हे भोलेनाथ, का कहत ही, हमें गलती क्षमा करा। हम अपने पति का मान के, का कहत ही, साक्षी मान के, पति मान के। पति मानते ही, हमें गलती जौन हो क्षमा करा। आज से हम पति पत्नी हुए। ठीक है भैया, लड़की लड़का बोल नहीं पावत है, तो इसका मतलब आज से अपन पति पत्नी के धर्म निभावत जइहें। इसके बाद प्रभु का तो साक्षी मान के आप उनका पति माने। शंकर जी के मतलब स्थान पे आए के ये सब प्रार्थना लेता है कि नशा पत्ती न करिहें और नशा पत्ती हम न करब, मतलब वो अपन पत्नी मानिहें, तो जौन गलती हो, दो जने आमने सामने पेश करिहें, ओकरे बाद निवारण करत जइहें। यही पे, इसी पे विवाह संपन्न कराते हैं हम लोग। अब लेके चलते हैं घर पे। आओ। पैर धइले अपने दीदी जीजा के, गोड़ धइले, आशीर्वाद ले ली। गंगा चालू कइले, आशीर्वाद ले ले, आशीर्वाद लेके भैया, भैया, सब दूल्हा दुल्हन अंदर से निकल रहे हैं, सबसे आशीर्वाद लेके घर जाएंगे। आइए सभी लोग। खुश रहा, 9 महीने भगवान लड़के दे। ठीक है भैया, धन्यवाद। भाभी रे, के कही के? ले ले। आशीर्वाद। ये आशीर्वाद से दादाजी ने दान किए। चलो। अरे दूल्हे राजा, बोला। लड्डू उड्डू कुछ खवाओगे कि नहीं? आवत है लड्डू, पार्सल मंगवाई। चला ठीक है। पहले लड्डू पार्सल बाद में खवाएंगे। हाँ। बतावा। भैया, लड्डू वाला वीडियो ज्यादा बनाओ, क्योंकि तुम्हारे लड्डू। जय भोले। जय भोले। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। यार देखा, डबल पाई गए भैया, लड़के ले राजा। हाँ, तो भैया, जेकरे ना हो, पड़ोसी के। हाँ, जेकरे ना हो, बगल वाले के लड़के लाई ना, डबल लड्डू मिले। हमार दुई ठी। ए, दे, दे, दे। ले बाबू। हमार बिट्टी नहीं है। ले। ले बिट्टी। गौरी। एक के लास्ट ले ले लड्डू, इनका खवाए, उनका खवाए। फोटो तो खींच ला। देखो तो नहीं खत्म होता। का भैया तो का? ये मंदिर के दोनों लोग लड्डू खाएंगे। हम सबसे बड़को खा। ए गौरी, ए मुल्ला, तो भैया ये यही हमरे सड़ुआइन सुपुत्री, आज से इनके भैया ये बिटिया भई और वह पत्नी भई, ये मनसेधू भइन भैया, तो ले ये बात पर मुँह मीठा करावा मेहरारू का, और वो आपका करावे, आप उनके करावे। हमका तो पहले से खाए के दे दे, यहाँ खाते हैं। बस।